अरे मालिक, अबे तक आए नहीं हो। रुक, आवत हो, अबे बहुत दूर पड़त हो। अच्छा। वहाँ आ गया। अरे रुक, रुक, भाग जिन, आपन आदमी है। आपन आदमी। मालिक, कोड वर्ड का नाम क्या है? अवधी कॉमेडी 4। समझा? ओके, आ जाओ। तू ही तो गिराई दे। चला। अरे सरऊ, तू उल्टा बैठा तबही तो गिरता ही है। तू कैसे बैठा था? सीधा बैठ, जैसे हम बैठा रहे तबही। अच्छा, जैसे तू बैठा रहा। लाते से मारे रहे। अच्छा, इधर से गोड़ कइ बैठा था। ऐसे। तबही कही यार। चली? चलो। गौना में घूमे आई, जौन सारन हान कुल मिले, पैसा लेई, तेलवा चपटियन वालन से कुल मिले। हाँ, तो जो बम्बा गड़वा है, पानी बहुत गंदा देत बा। है, कंप्रेसर मरवाए ही हूँ। अरे यार, एके सुधरवाए लेबा की? अब मशीनिया। अरे मालिक! मालिक, मालिक, मालिक। मालिक, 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 मालिक। का बा? बाबा, कुछ नहीं बाटे। कहा था? का? चलो, अच्छे घरवा यार, काम बाटे ना। घरवा का पकौड़ी छनवाए, घरवा चली। पकौड़ी नहीं, चला, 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 चला यार। का बा, बतिया बताउआ? अरे यार, मोबाइल, मोबाइल। हाँ, हाँ, हाँ। काहे छुआ ते मोबाइल यार, टूट गया ना? सारे नहीं तो। का बा, बताओ। चला, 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 जल्दी घरवा चला, चला, चाय वाय बनवावत है, पानी वानी पिए, नाश्ता वास्ता अरे करो। नहीं, नहीं, हमके जाए बा वहाँ इलाहाबाद में, का कहूँ तो टमाटरे के का कहत हूँ, ट्रक आई बा। अच्छा, अच्छा। ओकर गोदमिया में रखवाओ ना, चोराए ले जाई सारे। अरे कुछ बात करे के पर्सनल। का बात करबे? अरे चला बताई, कहत है कुछ नाश्ता पानी बनत बा, नाश्ता पानी कइला, नाही देर होइ जात बाटे। अच्छा, ठीक है। हाँ। भाई, तो तू ये लग, चलो, चल। बड़ा साहब है, इनकरे पीछे में कहूँ पड़े मत। अरे, हमारा मुड़वा पे चढ़ के जात बा, हाँ, समझ ले। चल। चलो, आओ, बैठो, बैठो। बैठो साहब। साइकिलिया खड़ी कर दे। हाँ, साइकिल खड़ी होता है, बैठो, बैठो, बैठो। बैठो। अरे, बैठा था यार, हमारे मुड़वा पे चढ़ा जात है तू। आओ, बैठो। बैठा यार, तू आओ करे थे। साहब हैं, शांत से रह, ना पूरा काम गड़बड़, तू कुछ बोले मत। ना बोलो ना। तू बहुत बुड़बक मनई है यार। नहीं यार। तो तू एकदम शांत रह, बात हम करत है ना। और साहब? और सब बढ़िया बा। बढ़िया बा। हाँ। तो वही कहत रहे। का कहत रह? परेशानी बहुत चलत बा हमारे यहाँ से। तोहार तो हमार थोड़ी ना चलत, हमार तो व्यापार एकदम तत्काल चलत। व्यापार? और टमाटर के भाव जानत हो? अरे मालिक, टमाटर के भाव तो मालूम तो नहीं बाटे। तब का मालूम बा तोके? वही सुने थे 150 में चलत बाटे। हाँ, त उ 150 में नाहीं बे, 200 में जाए, ते पगला नहीं का? या सम्मत एकदम राजा का पाठ करत ही। राजा का पाठ? हमारा काम में लगवाए देते तो हमहू कुछ राजा महाराजा के नीचे तो रहित कम से कम। अरे, रुक, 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 फोन आवता। हेलो? हाँ। का कहा? हाँ, तो जल्दी रहिया, मिला के यहाँ बैठा ही, आवा जल्दी से। नाही, सही बा। कौनो परिवार में नहीं फोन करे हन का? अरे, रह जाते तई। हाँ, नाही, अखनी बा, हमारे गौना खबे। बहुत अच्छा आदमी बा। गरीब, हाँ, गरीब बा। हाँ साहब, गरीब है, गरीब। हाँ, घुस जा, हिम घुस जा। रुका रहो, बात कर रहे थे ना। अच्छा, बात करत हन यार, तो रही है। चल, ठीक बा, ले जा, रखिया खड़ी कर दे, आवत ही गोदमिया में खड़ा रह जा, अब हम उधर मोहना में घुसा जात है तू हमरे। कैसे रे? तो इन सब करत है। नहीं, नहीं, खड़ी कर दे, ट्रकिया आवत है। हाँ, हाँ, आइए, बतिया कर ले, रुका, रखा, ठीक बा, ठीक बा यार, रखा। हाँ, तो का कहत हूँ? कहत है, हमारा हियाँ बहुत स्थिति खराब चलता, टमाटरवा देवाई देता तो कम से कम कुछ काम बढ़ जाता, खाना पीना खाए के। यह सीजन में कौन टमाटर तोके देही, बतावा? काहे? काहे? हम तोहार किसान है, तोहरे घरे जाई थे, उठी थे, बैठी थे, कामो धाम कर देई थे। ई बात तो तै बउआ सही कहे। किसान, हमार किसान घरवा उरवा पोत, हाँ, सही कहे। तो नाही तो टेंशन नहीं ले, बात चले लग, बस थोड़ा चल दे, टमाटर एक आध दू ठे दे दे। एक आध दू ठे कैसे काम चले यार? हाँ। 4 किलो दा। किलो दा कम से कम। अरे यार, हमके लागत हमार भट्ठा भी बैठा देबे। तो सारे शांत रहता है, बीच में बोल देते हैं, गुस्सा आ जाती हैं। अच्छा, ना बोलो। हाँ, तो के हवे? अरे, ई सार अनपढ़ मनई रहन, पहले सार भौजी में काम करत रहन। भौजी में? नहीं यार, का कहथिन? फौजी। फौजी में। फौजी में? हाँ, हाँ। वो तो हम कही, कौन भौजी वाला आइसक्रीम कहाँ से आई गई? नहीं, नहीं, फौजी में काम करत रहन। हाँ। त उहइ कहत ही, लियाए चलते त हमारा कुछ काम बन जाता। हाँ, हाँ, अरे, अरे। हेलो। ए नहु यार, फोने फोन उठाए पड़ा है। अरे, आइ गए यार, आवत है। हाँ, हाँ, रखा है। पकौड़िया तो बनी कि नाहीं? अइसन बाटे, लागत गैस हो चुक गब का यार आपन। टमाटर है ना, चटनी कैसे बने? रुक, रुक, कहत है ना। हाँ, हाँ, साहब। अरे यार मालिक, चटनी कैसे बने? टमाटर ही नाहीं बाटे। टमाटर नहीं बा? हाँ। चल साहब, हमारे गोदाम में रखा बा, लइ आउते नहीं। तो भाई कहत है, जब चलबा तब काम हो ना। चल। अच्छा, अच्छा। चल। यही रहे, हम जाके टमाटर लियावे। जा ले ये सब। सुन, हाँ। त जो देख घरे में पकौड़ी बना होए और रखे रहो, और हम जाके टमाटर लेके आवे साहब संगे। हाँ। हाँ। हाँ, ठीक बा, जा तू रखवाए रहो ना। हाँ, जा। जात हैं, जात हैं। जा। साहब। हाँ। टमाटर के भाव बहुत चढ़ा बाटे। चढ़ा, ये आओ चली देखे आई, तो ट्रकिया हमार आ गया। हाँ। फिर फोन आ गया। हेलो, हाँ, अरे साहब, चमड़ा के हाथ लइके काहे मोबाइलिया छुए पड़ा है? चमड़ा के है का ई? चमड़ा के तोर हाथ है, ई तो मोबाइल है। हाँ यार, तो चमड़ा के हाथ तोहरे है ना। हेलो, अरे नाही यार, उ गौना का मनैया है ना, बार बार छुई लेता मोबाइलिया में। हाँ, आई, आई, ये उ सथवा में आवत। अरे चल अबे यार, अच्छा साइकिलिया लेते, चल, चल, चल। चलो साहब, बैठो। बैठी? हाँ। चला लेबे? बैठा। चला, अच्छा, बैठा था। हाँ, चल, चला, चला। अरे यार, का साहब, ऐसे बैठबा? अरे, तो सारे हमके लागत, हम देख, हमार करिया सरिया तोड़ देबे। चल, हट, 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 हम चल, हट। चल, बैठ ते पीछे। चल, बैठ। हमके लागत तोड़ टाड़ डलबे। जी। हाँ, बैठो। चला, बैठे थे यहाँ। हाँ। पहली बार साइकिल बैठता हूँ भाई। चली? हाँ, चला। चलो। लेला, लेला, हमके लेला पिया। का साहब गिराई देले? तोने कहती इधर जात रहे, हम तो किधर जात रहे? इधर चलाई बाटे। अच्छा, हाँ यार, इधर चली। साहब तो गिराए। गिर जाते। तू ही तो गिराई दे। चला। अरे सरऊ, तू उल्टा बैठा तबे तो गिरता ही है। तब कैसे बैठा था? सीधा बैठ, जैसे हम बैठा रहे तो वहीं। अच्छा, जैसे तू बैठा रहे। लाते से मारे रहे। अच्छा, इधर से गोड़ के बैठा था। ऐसे। तबे कही यार। चली? चल अब। हमें का पता साइकिल पे ऐसे बैठा था यार। साहब, जल्दी चलबे कि नहीं? हाँ? आज पहुँच जाए। पहुँच गए? चल तो। यही रस्तवा जात हो। हाँ, चला ध्यान इधर रहे। चलेगा। अरे साहब। हाँ। वहाँ कहाँ जा रहे? इधर ही चलेगा ना, कहते? बस, इधर जाए भाई, कैसे साइकिल हम ही लगा दे, बसवा के लगवा। अच्छा। जल्दी से लगाओ, जल्दी से लगाओ रे। ई जंगल में कहाँ लिया चलत है? यार, तो जानते नहीं। जंगल तो जानबे नहीं करते, जंगलवा में रखा हो। टमाटर। टमाटरवा ना। हाँ। रुक, रुक सारे। जौन टमाटरवा बना, बहुत चोर पकड़त ही। अच्छा। सारे चोराए ले जात ही। तो गोदाम बनवाए, चल तोके दिखाई थी। चल। अरे मालिक, मार डलबा का, ई जौन घना जंगल में ले चलत है? ए, सारे तोके मार के हमको काम है, जहाँ तक सोने चांदी रखे, जहाँ जमीन जायदाद तो नहीं तोर बा। बस पहुँच है नहीं, आओ। आओ जल्दी सारे, कौनो देखत नहीं है ना? नहीं देखत। हियाँ जगह कोड वर्ड बोला जात हो। Code word. तोके बताई देत है, ते हमार खास मित्र है, बहुत पुराना। हाँ, हाँ। बताई देत है। हम बोलत है और ध्यान दे रहे। हाँ, बोला। खड़ी रहबू? खड़ा है यार, देखा थी जंगल, बहुत भयानक जंगल बा ई। अरे यार, कहाँ गए? बुलावा था कब्बे के ना। रुक जा, हम बता। अरे मालिक, अबे तक आए नहीं हो। रुक, आवत हो, अबे बहुत दूर पड़त हो। अच्छा। वहाँ आ जा। देखे? अरे रुक, रुक, भाग जी नहीं, आपन आदमी है, आपन आदमी। मालिक, कोड वर्ड का नाम क्या है? अवधी कॉमेडी 4, समझा? ओके, आ जाओ। रुको, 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 रुको। अब का करी यार? अरे, ते पहली बार आई ना, तोके मास्क लगा के लिया गई। देख लेबे रास्ता तब गड़बड़ा जाए, हमारा पूरा गोदाम साथ बंद हो जाए। बहुत चोरी होत है ना। अच्छा ही बात है। डाला, मास्क डाला। अरे का यार? कपड़ा है, दे दे रे जिन। चलो, लिया चलो। इधर से, इधर से, इधर से। कहाँ लिया चला था यार तू सबे? रुके रहबू। कौने कौने जंगल में लिया चला था यार? हमके मार डलबा का तू सबे? बस, बस पहुँचे वाला है। चल, चल, चल। चल, चल, पहुँच आए। हाँ? पहुँच आए। ऐसे चल, इधर चलो। इधर से, इधर से। उधर मर जाबे, चला जाबे। नदी बा है उधर। तब काहे लिया चला यार, हम कहूँ ना तोरे संगे। चल, टमाटर लेबो नहीं? लेके बा। हाँ, तो चला, ऐसे थोड़ी ना मालिक बन गया है हम बहुत बड़ा। अच्छा। इसको लेकर चलो गोदाम में। चल, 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 अच्छा, यहीं रुक, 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 पहुँच गया। रुक रे, ये काहे बिना परेशान भवा है? पागल है। कहाँ लिया है, का है यार? इस कौन शहर में आ गया है क्या हम? शहर नहीं, जंगल है, शहर में पहुँचा है। रुका, रुक, तो मास्क हटावत है। जंगल में तो वही मंगल। सरवा। मंगलवा देखा था ना? छटिया जिन दा। अरे डरे जिन रे। अरे भाई रे। डरे जिन। शांत, शांत। जा तू लइका आवा, टमाटर के पान थी लइका आ, बहुत मेहनत करे बा। ठीक है, ठीक, ठीक। बैठ, बैठ, बैठ। हमरे मुँह से टट्टी निकल जाए, जंगल में तू ले जाए। टट्टी नहीं होते, टट्टी होते, बैठ। बैठ। आवत, आवत। बहुत देर हो गए रे, आए नहीं। है, आई, आई, है, आई। ये लीजिए सर। लो, पाँच टमाटर बा है, बहुत महंग मिला है। चला, आवा, चलिए। पैसवा मिले सर? पैसा मिल जाए तो उठा खाता में आ जाए। ठीक, समझा? ठीक, ठीक, ठीक। चल, तू जा। ठीक, ठीक। तू जा, एक कपड़वा ले जा। हाँ, हाँ, भूल गए। चला। चला, आवा तू हो, चला। चला, आवा, तू समझ न पउबा कहाँ से लियाई का आवा, कहाँ से नहीं, समझा? बहुत अटरे, अटरे, महीना जगह की पता न चले। झिंगा लाला, हुर, हुर। अब पता न चल, चला। कैसे मनई बोलत हन यार यहाँ? ई बहुत एरिया उठा बा ना बे, बहुत जंगल टाइप के है। कैसे बरवा में देखा, कुछ और लगा रहे हैं यार। वो उठा रहा, एंटीना है। एंटीना टावर मिलत होई। चलो, चटनी पीछे तुरंत ओथा बना, बना, पकौड़ी। हाँ, हाँ। तुरंत खवाई हो। अरे यार मालिक भाई, खाओ पकौड़ी। अब पकौड़ी कौड़ी ना बने। कैसन कर माथे देता है हमरे ऊपर? हाँ, ये बहुत जानत है। अब डायरेक्ट काल संझा के उठा बने मुर्गा। हाँ, तो बोलौबे ना? बोलौबे यार। चलो तब जा, हम जात हई। चला ठीक बा यार, हाँ। अब बाबू साहब वीडियो शेयर कइ करू, तू कुछ बोलबा? सब्सक्राइब कर, सब्सक्राइब कर, सारे। अरे भैया, हरन काहे बिना मरवाए पड़ा? हाँ, शेयर कइ दे, लाइक कइ दे, कमेंट कइ दे, सब्सक्राइब कइ दे। भैया, जितना हो सब कुछ ऐसे, ऐसे ठोक दे।